हाँ। का बे लौंडे, ई कावा करता है? बुरुस करत ही यार। काहे ऐसे बुरुस करता है और कोनो से नहीं कर पावता है बुरुस? ऐसे जवन चीट ऊट बैठी रहे ना, कीटाणु उटाणु सब निकल जइहैं। अच्छा। चीफ डे आवे वाला है ना यार। अच्छा, तो हाँ यार, सही कहा था। गर्लफ्रेंड बुलाए यार, हाँ, जानता है। अच्छा यार, एक काम करता यार, हम लोग यार अपने गर्लफ्रेंड से यार मिले जाए का है यार, गर्लफ्रेंड से यार। का करी भाई, हम तोहका मिले जाता है तो हम का करी? यार, कुछ पैसा वैसा दे देता यार, ओका ढेर चीज सामान खरीदो यार, दे दे यार भैया। मेरे पास नहीं आएगा। अरे यार, दे दे भैया यार, दे दे यार। अच्छा, भैया, उठा, यार, दे दे यार। मेरे पास नहीं आएगा। नहीं यार, दे दे यार, तुमको भगवान बहुत भला करिहैं यार, दो गर्लफ्रेंड और ले भाई, हम बहुत जाता है भाई, मिले यहाँ से ज्यादा नहीं है भाई, 1000 हम दे सकते थे। दे दे भाई, कुछ दे दे तू, 1000 दे दे। ठीक है। यार, जानता है यार, तुमको भगवान बहुत भला करिहैं यार। यार, सही, सही यार, दे दे यार। देत ही भाई, लेकिन 1000 ज्यादा ना दे। अरे यार, 1000 दे यार, ओका जानता हुआ ले जाओ, खवावा यार होटल में, खवाबे पियोबे, तबे यार चुम्मा उम्मा दे, नहीं इतना दे यार। जा, 1000 आए। हाँ। हाँ। अब चल, कै दिन में लौटोगे? 10 दिन भैया दिहाड़ी कई के, 2-3 दिन दिहाड़ी कइ ली बस यार। दिहाड़ी तो रात आओ लट्ठे यार, गर्लफ्रेंड अच्छी घुमाए, पैसा नहीं अरे यार, तो का करी यार, दिहाड़ी कोनो नहीं है। चला ठीक है। चलता ही भैया। हाँ, है। आज जात इंसान कहीं कहाँ पे, कहाँ पे। जैसे हम कोनो करोड़पति यही। ए भाई, आज मिले आई बुलाए है यार, तैयार हो यार, तो ही बढ़िया यार। अरे कहो, कहाँ इतना यार, बहुत बढ़िया तैयार है यार। अरे यार, जमाए हाथ। यार, सुनो, बुलाए है ना यार। अरे, हम बुलाए है। अच्छा। हाँ, एक देखा, मुंह नो तैयार हो जाए। केमन चलबे तू? यहीं चलबे यार, वो। चला, यहीं हम चलता है यार। चला फिर यार, आओ, सफर चली जाए यार। चला यार, आओ, चला यार, बढ़िया मिल गया यार। कहो, भैया फोन वोन कहीं पूछ लेता है, कहाँ आवत या है? अच्छा, हाँ यार, पूछ लिया। हाँ, फोन करके पूछा तो, नहीं तो रास्ते में चले कोई। लाग फोनवा। हेलो, हाँ बाबू, कहाँ पहुँचा? कहाँ गया था? अबे तो तनिया फोन दे यार, तो हाँ, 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 चल भाई, अब तो है बिना भाई। ए भाई। ए का भा हो? का भा? का रे, काहे रोवत है यार? का दिया, दूध ना मिले, ना। भले साले धोखेबाज तनका लड़की मिली। लावा हमहू पूछी। तू अपने फोनवा पूछा। अरे यार, हमार फोनवा में बैलेंस नहीं है, खत्म हो गया। भाई, मोटा इतना मैं अरे यार, तू चुप रहा। हम जाते ही भात रोवा ऐसे, हम तो जाते ही भात, हमारा काम नहीं था। मैंने धोखा दे दी भाई, इतना खर्चा करे भाई, 10-20 हजार तो खर्चा हो गया 3-4 दिन में। बाबू, कहाँ है? तू तो देखाती नहीं है, कहीं कहाँ है यार, आई कि नहीं आई यार? ए बाबू, कहाँ है हो? यार, अरे, ये नहीं देखाती है यार। लाओ, फोनवा पे पूछी का। हेलो, हाँ बाबू, कहाँ है? वो ना का? हाँ? दूसरे साथ चली गो? अरे बाबू, तू ऐसे काहे करू हमरे साथे? हाँ? काहे चली गो? अरे भाई रे। No, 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 no. हमको छोड़ के चली गई यार, का करी भाई? अरे भाई, अरे भाई रे, यार, कह रही अब का आई ना, अब तो कहा दिया दूसरे के साथ चली गई। का भा भाई, तू तो यार कह रहा था। भैया, जो तोका भाव है, वो भैया, हम छोड़ दी से यार। बड़ा बेटे, बड़ा बेटे। का बा रे, का बा? का बा? का गिरे का? हैं? का बा? वो गाल हलवा तोड़ के करी दे भैया। काहे के रो? काहे छोड़ दी? इतना बा पैसा ले रहे, इतना चलता सब करवाते बा। अरे भगवान। 10-20 हजार बा करवाते छोड़ के चली दे बा। इहे कही थी कि लड़की के चक्कर में ना पड़ा करा। हाँ, लेकिन तू सब यार बर्बाद चल दे बा, एकदम बर्बाद चल दे। अरे भाई, बहुत पैसा ओकरे रुपये ऊपर खर्चा करे भाई। अरे यार, तू का कर, यही से कही थी, लड़की के चक्कर में ना पड़ा करा। तू हम सब देखता है ऐसे ही, देखा, एकदम मेंटेन से ही। भाई, भाई, यार, का बताई, हम दिहाड़ी करत रहे भाई, 300 रुपया पावत रहे, पूरा उनका हम दे देत रहे यार। 3 रुपया में भाई, हम दिहाड़ी चल रहे थे, अरे। भाई, ला दे देत है भाई। लेकिन दो दिना भाई, आई द पैसवा ले, दादा, दस तुमको दे, दादा, ऊपर नहीं भाई, भाई। मौके धोखा दे दे। हाँ, भाई। तू सब आ लड़की के चक्कर में, लड़की कोनो देख लेत है तो तुरंत भाग। अरे। उनके पीछे पड़ जात है। नजर नजर तो पूरे करे रहे भाई। हमका देखा एकदम बढ़िया। हाँ? तू लड़की के चक्कर में आके ना पड़े यार। नहीं, ठीक है? चला भाई। हाँ यार, चला ठीक है, लेकिन आज से ये सब काम ना करे। ठीक है।